आओ। ए भैया। हाँ। अरे एक काम करो। का बा भैया? कि हमार मेहररुआ जौन है, हाँ, वो काम करत करत अकेले मरी जाती है। हाँ, तब भैया? जब जानत हो कि कटनी पिटनी परा है, धान कटत है, हाँ, तो ई मेहररुआ के अपने नैहरे भेज दियो है, बैठाए हुए हुआँ। अरे वो रोज जाती नैहरवे, तब बताओ का करी? अब जाब ले अइबे, बताओ जी यहाँ। नहीं भैया, तो हाथ जोड़ी गोड़े गिरी, अगर घर चलावे के है, हाँ, तो सब मेहरारून का काम मिलके करे के पड़ी। हाँ, और तू अपने मेहरारू का चला जाओ, हाँ, ओका भैया ले आओ, कह दो धान वान जौन कटत है, वो कट जाई, हाँ, ओकरे बाद में चाहे फिर वो चली जाई भैया हमार। ठीक है, जाब ले अइबे काल, और का हाँ, करी? नहीं तो वो हमार मेहरुआ अकेले खइको बनावत है, रोटियो पानी, और दौड़ के जाती है, कटता हुए, हाँ, और भैया परेशान होते दुनिया भर हमें लड़ गरियावत है। ठीक है, और का ले अइबे काल जाबे। हाँ, तो का जाए के ले आओ, ठीक है? ठीक, ठीक, ठीक। हाँ, ठीक है। ए भैया। हाँ। भैया हो। हाँ। उनका फोन आवा रहा, हमरे मालिक का। तो? अबहीं तीने दिन आए भवा, और वह कहते कि चली आओ, नहीं तो हम आइत है। हुआँ हमरे घरे धान कटत है। अब उन्हें बताओ भैया, फोनवा कह दियो, कह दियो भाई तीने दिन आवे बा, हम ना जाब भैया। भाई तीने दिन आए बा है। हम नहीं जाब। हाँ, तो उनसे। हाँ, उनके घर में जाइत है, तो उनके जौन अम्मा ही है, दुनिया भर बोली सुनई है, उनके बहिनिया ही है, जे दुनिया भर बोलत ही है, हम जाब ना भैया। हाँ, ठीक है, उनके ठीक है, हम फोन करी तो उनसे बताई दी। हाँ, उनका फोन करके बताई दो भैया। हाँ। ना, एका जानो चाहे धान कटे उनके, और चाहे उनके धाने में यहाँ आग लग जाए, हम जाब नाई, एका जान लियो। हाँ, आवो, तू आओ आज, आवत है यहाँ, नहीं है, नहीं। चलो घरे चले के है। कहाँ? घरे। हम घरे वरे नाई जाबे। तो हियाँ का करबो? हियाँ तहार धान काटे के कि घरे धान तहार कटी? तो धान काटे के तो जे खात थरिया थरिया भर भर, ते ना काटी। तो तू नाई खात हियो? तो काटे तो हम अभी तीने दिन आए तो तीने दिन आए बा, चलो हुआँ खाओ, हुआँ धान काटो घरे। अबहीं हमें नैहरो तीने दिन आए भाई, अब हम जाब ना चाहे जवन हो जाए। करी वका, बताओ जौन करी। कैमरा को ना ताको तू। उन्हें मना हो जवन करो, और हम जाब नहीं का जान लियो। नहीं, चले के परी, चलो घरे। चलो, चलो, भागो घरे। हम जाब ना। नहीं, कोनो बात नहीं, चलो घरे धान काटे के। नहीं बाबू, अरे हम बिलाई जाई सब धनवा भाग। नहीं, हम ना जाबे। नहीं, नहीं, चलो। वही घर के जे तोरे अम्मा ही, तोहर बहिनिया ही, और वही जे तोहर पप्पा, तो जे मारे बैठे तो दुनिया भर बोली बोलत है, हम ना चलो, हम डांट देबे, तो चलो घरे धान काटे के है, चलो। ये कौन तरीका हो? चलो। जिंदगी हमार नरक की है, हम नहीं जाबे। नहीं जाए परी तू। धान कटे चाहे ना कटे। नहीं, चलो।